कि कहाँ है। अरे दीदी, पालागी। खुश रहा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। और कैसे आऊ? आई है, ऐसे ही काम बाटे हमें तोसे सबसे। बाटू भले? भले है। उनका चाय पानी मंगवा। ए बिट्टी। हमार चाय पानी पिए नाहीं आई है। का भा? हाँ, पहले हमार फैसला कर जज्जा। इतना दिना से तू सबे देखत है, अब पानी सर के ऊपर से उतर गया बाटे, ना बर्दाश्त के बाहर बा हमें। काहे रे दीदी, काहे बड़ा गुस्सा में बाटी? का बात नहीं है? हमें अब बस हो गवा, हम बहुत देखत है तोहार सबका, दोनों भाई बंटवारा करत है, हमहू के अब हिस्सा चाहिए। हाँ? हाँ, हमहू आपन हिस्सा लेबै अब। कहो दीदी, तू हिस्सा लेबे? हाँ, हिस्सा लेबै। अच्छा ठीक है, कौनो बात नाहीं है। रुको, हम बड़का भैया के बोलाई। देखा, हमें तो उतना ज्यादा जानकारी बड़का भैया का करही? हमार हिस्सा बाटे यहाँ घरे, हमहू अपने माई बाप के औलाद है। ठीक है, हम कहाँ मना करते हैं, बड़ा वही माई बाप के तू है, वही माई बाप के हमहू है, हमहू के हिस्सा चाहे। ठीक है, हम मना करते हैं क्या? बड़का भैया के बोलाई ली, काहे से भाई अब जौन कुछ बा तो जिम्मेदार वही है, जौन हो समझ बूझ के उनके जितना जानकारी उतना हमें थोड़ी बा। ठीक है, बुलाओ भैया के, बुलाओ बड़का भैया के, बुलाओ, आज फैसला हो ही जाए। हेलो, हाँ भैया, अरे हम चंदन बोलत ही, बड़की दीदी आई बाटी न, आवा कुछ मैटर सीरियस, थोड़ा जल्दी आवा, काम आपन छोड़ के आवा जल्दी, दीदी आई हिन, देखत बहुत गुस्सा नहीं। हाँ आवा जल्दी, तो बताई, जल्दी आवा, आवा। रुको जरा। आवत हैं भैया, आवत हैं। ठीक बा। बहन पालागी। खुश रहा, बैठा। बैठा, बैठा। और का हाल बा? बहुत अचानक आज। ठीक बा सब। हम आज जौन बदे आए हैं, हमारू फैसला कर दे जज्जा, हम नहीं जाने कुछ। तो भैया, फैसला? बहनी हिस्सा मांगत बाटे का? का? हाँ। कहत हैं हमार बांट के हमहू हिस्सा जौन बाटे हमहू चाही। कहो, ई ते आज तक हमरे खानदान में कभो भवन रहा कि बहिन बिटिया के हिस्सा होई? ऐसे थोड़ी होता, हमहू ही माई बाप के औलाद है, हमहू के हिस्सा चाहे। ठीक है, ठीक है, अगर तोहार अधिकार बा, आपन अधिकार जतावत हऊ, तो जन्म से लेके मरण तक महतारी बाप जब से पैदा केहन हम सबके, तब में से लेके आज तक हर चीज में तोहार हिस्सा बा। तब बात तो सही है। बा ना, काहे नहीं ना? लेबू हिस्सा ना? हाँ, लेबै, पूरा लेबै। इन्हें हिस्सा देब हो चंदन, काहे टेंशन लेत है? जब से महतारी बाप पैदा केहन, हमें तोहें जियाएन, खियाएन, ओकरे बाद उनका बीमार भा या समय, माता जी बीमार भई हैं, उनका दवाई दरमन में जितना पैसा लागता, सब में हिस्सा दे। हाँ, बराबर भाई, हूँ हिस्सा लेके चाहिए ना। ओकरे बाद हमरे सबके बियाहे में बाबू हमार 10-5 हजार खर्चा केहेन, तोहरे बियाहे में 1 लाख रुपया दहेज दिहा, उहो कर्जा बा। 150 बराती आए रहेन, खियाएन पियाएन, फ्रिज, सोफा, कूलर, टीवी, पंखा, बेड, अलमारी सब दिहा, ओकर कर्जा बा। अरे तो उ तोहार सबका फर्ज रहा भाई। वेरी गुड, फर्ज रहा ना हमार सबका। फर्ज रहा, बहिन बियाहे रहा, तो भाई दहेज तो देवे के पड़े ना। हम अनहियाए कब हूँ? हाँ। लेकिन जब हिस्सवा ले आए हो तो कौन जोड़ावत है कि वह जौन कर्जवा बा, वहू में तोहार हिस्सा बा। बात तो सही है। ऐसे नाहीं होतइ भैया। काहे भैया? कौन भाई बहिनी से कर्जा मांगे बा दहेज दिए वाला? कौन बहिन भाई से हिस्सा मांगे बा? हाँ। हिस्सा न मांगतू तो हम सब थोड़ी मांगी, जब हिस्सा न मांगतू तो हम सब संतोष ही चलतू, तो हम फर्ज निभाएन रहे। बात तो सही है। और तोहरे हियाँ देखत हूँ, हर साल खिचड़ी लेके पहुँचत है, हम नाहीं पहुँचत है, चंदन लेके जात हैं। ओकरे तो बाद अगर हमें हिस्सा ना मिले तो तू सब हिस्सा मत ले जाया। ठीक बा, हम सब हिस्सा ना ले। अगर तू सब हिस्सा लेबे, तो हमहू के हिस्सा तो माई बाप जैसे हम सब सेवा करत है, दवाई दरमल करत है, वैसे तो हम यहीं टिकी ला और यहीं सब सेवा करा, दवाई दरमल करा। रहब, अगर तोहे सबके दिक्कत न होय, हम तो रही। हमें कोनो दिक्कत नहीं है। अगर भौजाइन के कोनो दिक्कत न होय, हम तो रहबे करब। भौजाई के हर होथिन, जब हम भाई बहन राजी है, भौजाई के, वो तो तेली तीसरे आई बाटे। हाँ, उ बात बा, लेकिन अब हम भाई मेहरारू मन से दू जब बातचीत करे लागत है ना आपस में, तब भाई बहन तो नेवर हो ही जाता ना। माई बाप के लिए जितने अधिकार बेटवा के होत, उतने अधिकार बिटिया के होत है। सब भाई बहन हम सब है, उतने अधिकार बा सबके बराबर, जितने बिल्कुल, आपके रहा कोई, तब तो जान लगा, स्वागत बा रहा, महतारी बाप सेवा करे। ठीक बा, माता जी जौन बाटे खटिया पकड़े हैं, संडास पेशाब बा, उनके चला साफ करा, साफ कहे के बाद इनके मेहरारू कुछ तबीयत खराब बाटे, खाना बनाई के महतारी खाना खियाए, हम सब जाते खेते में पानी चढ़ाए हैं। और सुने बहिन, पिताजी के दवाई चुकी बा, आज शाम तक दवाई बा, 7000 के दवाई है, फूलपुर शक्ति मेडिकल स्टोर पे मिले, ओके जा लेके आवा, हम सब रात भर में आओ 9 बजे तक खेत भर के। ये तो बड़ा ताम झाम बतावत हन भाई साहब। और का भैया, हम सब कैसे झेलत है दुई भाई? आज तो बस बहुत खुश भाऊ, बस पकड़ू गाड़ी चल दिहू, चला हिस्सा लइ लेई, प्रॉपर्टी देखात भाई ना देखत हो कि हम दुई भाई मर ना जात है वही में। गलत कहे चंदन, बताया? नहीं, बिल्कुल भैया, बिल्कुल सही कहत है। चला, जैसे हम सब बाटे, वैसे तू रह। बराबर। हाँ, अपन स्वागत तो भाई बहिनी है। जौन कुछ बा अपन देखा। ठीक बा भैया, हम ना रहब, सुना, ना हम रहब और ना हम हिस्सा लेब। हला ला ले जा अपन हिस्सा, हम जात है। का बा? नाही, हम जात है, ना हम रहब, ना हमें हिस्सा चाहे। बात, हाँ, तोहार स्वागत बा बहिन। बर्बाद है तोहार हमेशा स्वागत बा। कुछ गलत कह दे का दीदी? अब बतावा, तू बतात हया, हमें दवाई ले जाए के बा वहाँ बजारे, और माई खटिया बा, तोहरो दू मेहरारू हैं, ननहु कनहु का, कुल हमही करब, तो वो सभे का करी? नहीं, नहीं, वो सब जौन होए करी, वो सब बीमार है, तबियत खराब बा, तब सब बीमार है, हम टाइम ही चली, नौकर चाकर बन के काम करी। ना, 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 नौकर चाकर कहत हई। बड़की भाभी नैहरे गई, महतारी बाप सेवा कर, जेकर प्रॉपर्टी ले बिना आई हऊ, ओकर सेवा कर बिन कहत हई। हमें ना चाहे भाई, हम जात ही अपने घरे, तू सबे आपन ले जा, जात ही हम। अरे, काहे जात हो बाबा? नाही जात है, जात। देखा भैया। भैया, कि प्रॉपर्टी खाली देखात ही नहीं सबके, भड़काई दे हो क्यों नहीं सबके, कि जा तू भाई मजे जमीन में लई ले, अब आए के बाद जब करे के पड़ा, देखा कैसे छिछनी आए। तो माई बात भैया सब ना कह पाई। उनका चाहे जे भड़काए होए, हमार से एक फर्ज जौन है, ओका हम सब ना छोड़े। बस, वो तो है। वही नहीं, भाई के जौन फर्ज होता है, हम सब ओका निभाई जाए। इनकी हो। वो चाहे जौन समझे, चाहे जे भड़काए खाए, चाहे जौन होए, वो अपन कही दीन, बोल दीन, छोड़ा जाए, ठीक बा? होली आवता, हाँ, और चला जा, दू ठे बहनी बहना है, उन्हन के कुछ ले जा लड़कन के, और बहन से हाथ बिनती जोड़ लिया कि बहन गुस्साए के आई हऊ, गुस्सा उस्सा जिन, तोहार नैहर या, जैसे माँ सब घरे, वैसे तोहार नैहर या, प्रथम अधिकार तोहार बा। नहीं, नहीं, बिल्कुल, बिल्कुल भैया, हम चला जाओ। हाँ, परसों चला जा। ठीक भैया, हाँ, ठीक। चला फिर जाते इसके खेते पानी चढ़ाए है। चलो ठीक, मैं आवत है, ठीक बा। ठीक भैया।